जा दे, नहीं तो हम जाई यार, पिसानो सानो ला ली यार। हम ना जाबे यार उनके खियाँ। तो यार तू का करबे, तू ना जाबे तो? हमसे ऊंची आवाज जिन बोले, तोका बताइ देत ही। तो भैया का करबे ना जाबे तो? मजा आएगी लेकिन यार। और का? रुक बे, रुक, कुछ महकत है यार। रुका, हम बतावत ही, लेकिन हमरे जुकाम भा यार। तोहरे यार जब नहीं तब देखा जुकाम ही भा रहत। जैसे मीट मसाला महकत है यार। मुर्गा न बनत हो यार। पागल है का यार तू, इतना सुबेरे के मुर्गा बनाए? तो फिर? जैसे कटहरे की सब्जी बनती है यार। कबे ते तो सूंघ के पता लगा ले, तोका तो इंजीनियर होए के रहन है। एके मतलब आज भौजी जौने साबुन से नहात हुई, तू सूंघिन के पता लगा लेत होबे। बहुत बकैती जिन करा, और चला चली खाई के तो देबे करिहैं। हमरे खियाँ झगड़ा भा है भाई उनके खियाँ से, हम ना जाब, तू जा। चाहे तू जा, चाहे ना, हे हम हाथ धोए और पहुँचे उनके खियाँ। जा। का आँखी की इशारा ऐसे करता है? अरे यार, जानत ना है ना यार। होए वाला है का? अब भाई मारा एक हाथ भाग जाए, मूड खराब है यार। पेटे में आज चूहा कूदता है यार। जय मूसक दवाई ले आई। यार तू फालतू ना बोला करा यार। जा। तू मगावा यार। हम ना जाबे यार, कल यार चिमटा से बाहर मारे रही, तू जा। तू मारा करे तो हम मारा जाब, तो बेलन से। अरे यार, बेलना से ना मार खाए पउबे तू। काहे? अरे यार, तोका पता ना है ना का? का? अरे यार, या। तबो तू कहा यार, मान ले पीढ़े से बहाई के मार देही तो। यार, तोका सब कान के कहा हम कान के यार, इतना डरात है तू। तू कहा यार। कहा तही खनवा बन गया। देखे इतना करे रे बोल दे, पड़ोसी गदेला उठ के रोवे लाग। तुम्हारा मजाक उड़ावत है का तू? तू ऐसे बोलता है। का भाव कैसे बोली? उनके काने तक आवाज पहुँचे? पहुँचे न होए? यही मने में तो बोल ले है। तो और तगड़े कही? और का? खनवा बन गया, ले है, अब बताओ। खनवा निकाल दे, आवा लाई जा। अरे तो सुबेरे बताओ तो सीधा पिसान लेके हम बनाऊ ले दे। का कहा? अरे यह कहा था पंडित जी के सीधा पिसान पहुँचावे का है, जौन ये मायन पूजे। यार बहुत ऐंठोल यहाँ यार। ऐंठोल यहाँ तो का करबे यार, का छाने कोरई गिनबे? छाने कोरई ना यार। चुप रहा, आवत ही, आवत ही। ले फोन। यो मेरी कटहरे की सब्जी। ए। देख, बंजनी में देखा का भरे हैं। का बाटे? कहाँ? देखा यार, यार धरे हैं। कहाँ? रुक जा, कुछ ना बा, ज्यादा ना बना कर। ई का बाटे? लकड़ी। बेलनो हियाँ उठा लाया, बताओ, फुकनी से बेल के रोटी बनाए है। यार, तू काहे ऐसे काम करता है यार, तू घर में रह के? यार, तू लाए है कि हम लाई, हमका बतावत है। ये सहूर हमका तोहार अच्छा ना लागत है। तोहार दोनों जने के दिमाग खराब है, जल्दी जल्दी खाए ला जा, नेवता दई के आवा, बियाह खोपड़ी पे आई गया है, 1 घंटा बैठा हाँ सब जने। अरे खोपड़िया देखा यार, टेंट फेंट सब दिखाता खोपड़िया तोहरे हमका। टेंट दिखाता, अच्छा खाए ला, ढेर के बकतही जिन करा। यही जयमाल टिके एगो हमारे। हाँ, तो बुआ के शादी हमरे, हम जा नेवता देब आराम से, समझू ना है। और नन्यौरे में पहले नेवता देहा। हमका पता, ज्यादा ज्ञान ना बांटा, जा देखा हुआ आपन। तई यार, माँ खनवा देखे रहा, हम हाथ धोए के आइए। जा देख। हाँ। का सो, कहाँ? बस ऐसे यार, चला आए। बैठा फिर, बैठा, हम आइए। ओए, अरे, अरे यार, हे, ई का करता तू? अरे यार, तुहिन तो कहा यार, बैठा। अरे यार, तोका बैठे हुआ कहे यार, तोका हम आपन खाना थोड़ी खाए कहे यार। अरे यार, तू कहा बैठा, हम जानी खाए कहता यार। तोका लखाए रहे, देख ना पावता तू खाना। अपने बैठा के जात है, बताओ तो लखे रहा। अरे यार, दूसरे घरे के नहीं, मतलब थोड़ी अपने घरे यार खाना खाए। यार, जेकरे हियाँ हमका खाना जम जात, ओकरे हियाँ खाए लागी थे। अरे यार, जेकरे हियाँ जब यहाँ खाना खा ले यार, तू हमारा खाना खाए लगे उठा गया, कौन सहूरत है? आ यार, जान ला नेवता खात है यार। का जान ली नेवता खात है? अबे नेवता तो ना परा है यार। आ यार, पड़इन तो वाला है यार। आ तू बैठ हियाँ बकर बकर खाता, हमारा तू खाना ना देख पाया। तू चला गया हाथ धोता, हाथ है तो सारा विटामिन तो छोड़ा के वहीं चला आया। आ ज्यादा बकवास ना करा यार। आ यार, तू यार, बस दूसरे घरे के अपने घरे जल्दी खा, चल, जल्दी नेवता दे हम, तू चला। तब तक तू जा कोरई गिन लेना होए। हाँ। कहाँ माखन वाला ले? का करबे बताओ तो, खा भैया जा। तू लखा अपन। ए, पहले खाना दे दे, हेमु ना तो मारब। पहले खाना हमारा दे, तो बताई दे। बोल ना खा ज्यादा, हट के दे ना, हमारा पहले दे दे भाई। हमारा खानो काहे ना लखे तू? लखत रहे है। का लखे रहे? लाइक, आज बैठ खाए लागिन तो देखे है। अपने बैठाया खाना हमारा छोड़ दे। रुक जा, ये तो आधा आधा बांट ले। एक बात कही मनबे? का? माने के पड़े लेकिन। हाँ, माने वाली नहीं, मान ले, बतावा। फिर भौजी के आधा हिस्सा दे हमका। एक हाथ दे दे भाई, मुँह तोड़िए तो है। समझे ना? एक काम कर ना, तू खाबे ना हम खाब। चला नहाए के नेवता बांटे चला। चला। चला, चली, चला। यार, का भाव उतना ही अभी देखान तो हाँ। कहो, साइकिल से चला जाए यार। ए, का भा है यार? आ, गड़िया का भा? गड़िया यार धरे है इमरजेंसी बरे। कब इमरजेंसी काम आए, तू बता, बता यार। कबो पेट्रोल सस्ता होए तब निकारब यार ओका हम। ए, घामे में तो लेऊ दे लेबे तू हमका, ऐसे बता, बता। चला, ले चला। तू ले चला। अरे यार, ले चला, मजाक ना करे। अरे यार, ले चला, मजाक जिन करे। हमहू कह दिए ऐसे तो। ले चलबे। ले चलबे कह के। आगे, आगे आवा, पीछे ना आए। चला। आओ भैया। हाँ। हमका यार सोमई वर्मा हियाँ जाए के है। सोमई वर्मा। अच्छा, जेकरे के भैंसिया हेरानी है का? अब यार, भैंसिया हमका नहीं पता केके हेरानी है, उनके बेटवा के नाम शैलेश है। वो तो हम ही नहीं, हमरे नाम शैलेश है। अच्छा, अच्छा, इनका कार्ड दो तुरंत। अरे भाग! अरे तो भाग गए यार, वो तो डर मारे बा कहीं का। पता ना यार, का भा? ये हमको लागत गलत समझ लीस का कि काट दे। हमहू लागत है यार। चला, चली यार। चला। साइकिल तू चलाओ अबकी। बस भाई, यहीं रुका, यहीं सोहता ली जाए। भाई, ब्रेकिया हमार हथवे दाब देता है, मारा ता ब्रेक यार तू। तो का करे, हेमा डाए ना है। हेमा डाए है। वैसे तो नेवता कुल होइ गया ना? हाँ, कुल तो होइ गया। हाँ। चला, चली जाए, नोहे गाँव बाँट दीन जाए नेवता। चला, बाँट दीन जाए गाँव में। गजब यार, वो भाग लीस ना, जहाँ नेवतवा करे दे, हुआँ रतौंधी। रतौंधी ना, धरौली। अरे, हो ये वो है। ओकरे बाबू बताएन तो यार, ओकर दिमाग कम सही रहत है। हाँ यार, तब यार दोपहरिया में जाके गेहूँ बान्हत है वो। हाँ। हाँ यार, छाँह मिल गया है यार, कुल होइ गया है, आराम से चला गवा थी, अब जौन होए, उकर लेन जाए। गाँव में ना? हाँ, ऐसे चला न हो लौटानी, एक पर्चिया दे दे किराना वाले का। चला दे दीन जाए। हाँ, एक ले ले, किराना वाले पर्चिया देख ले, चल के देख सामान बांध ले है। सामानवा ले लीन जाए, बाबू कहे रहे ना। हाँ। खटिया 150, कुर्सी 50, तंदूरी भट्ठी एक, 15 बाई 30 के टेंट। ई कहाँ से पर्ची ले ले है यार तू? हम लेहे के तू देहा यार। यार, ई टेंटे वाला पर्ची कहाँ से आई है यार ई? सब पर्ची एक जगह धरत है का तू? हाँ। जा ले फिर अब एक सामान किराना की दुकान में, बाबू बिगड़बो करिहैं अब। कान के आज खटिया कुर्सी के लाए हैं ये पर्ची। ए यार, यह चीज अगर तुरंत देख ले ना, ज्यादा सही रहत है यार। जल्दी। काहे देखे ना, चश्मा लगाए है, बहुत हाई फाई। तू तो हलबुली कहे रहता, जल्दी चला, नेवता बांटे का है, बांटे का है कुल। अब का करबे, किराना दुकान ये सामान जौन लेके रहा फिर? चला जल्दी घरे, पहले पता कीन जे, घरे चला, कुल गाँव नेवता दे दे, छुट्टी मिल जाए यार, जानता है। चला। बस, बस। भुसवा मोल लिया देता है एकदम जाई के। चला, चला। ए, अपने भौजी कहते पानी लेके आवा अब यार। भौजी, पानी लेके आओ तो। गर्मी मारा यार, भूख लगी यार। सुनत नाहीं ने का यार, तू बोलावा। जल्दी पनिया लेके आवा। अब अपन ये गाँव रह गया है ना। हाँ। ले। दे आया कुल नेउतवा? नेउता कुल दे आए ही। ननियौरे में पहिले दे आया ना? हाँ, ननियौरे में दे आए ही। लेकिन भौजी, बुआ के शादी पड़ा, बुआ के ननियौरे में देके चाहिए ना? हाँ। ये तो अपने ननियौरे में देके आया है। तोहका उनके ननियौरे में देके चाही, तू अपने ननियौरे में देके आया है। अरे तो हमका का पता, ननियौरे में कहू तो ननियौरे में देके आए हम। ये सब उल्टा कइ देहेन फिर, इनका कहत रहे हम। चला ठीक है, देहे हा जौन देहे हा, पी ला पनिया, जा गौना उना में नेउतवा दे आवा। गौना तो तुहीं से चली जा, तो नहीं माई भेज सकत हू। ओ भाई ढंग से सहेजिहैं, ओहेजिहैं ना, जा तुहिन दे आवा। का हम और ढंग से सहेजब का हम? हाँ, उनसे सही सहेजबे। एक काम करा। बस एक ठी। अरे यार, ना तू जा, गौना में दे आओ तू कुल। हम अकेल ना जाब, तोहूँ चला जा ने। ये तो हमका सहूर अच्छा ना लगे, जहाँ जा सब कुछ साथे जाए, एक के पीछे एक टंगा रहा है हमेशा। हाँ, तो चला सब कुछ साथे। का सब, हियाँ सब प्रोग्राम शुरू है घरे के? हाँ, शुरू है, जा नेउता दे के आओ, फिर और काम करा जौन है, चला, लगड़ी। ठीक है, चला चली हो। जी, जी, यार, वो का हमरे ने आखिरी बची है बस। कहो। हाँ। उनका अवधेश के नेउतवा दे दीन जाए, रहा दीन जाए? हम तो कहते हैं उनका रहा दे दे के यार, अबे परसों झगड़े भर रहा है। तू यह पागल है यार तू। जब हम पागल है तो का अगर हमसे सलाह ही लेते फिर तू? अरे यार, ऐसी ना मतलब है, दे दीन जाए, कम से कम अइहे दहेज तो लिखावे। नेउता बरे? या बैठे हैं गाँव में नतियऊ, उनका दे दीन जाए। दे दे चला। कबे? तोरे घरे गए तो अम्मा मिली ना है? गए हैं खेते में। अरे कौन दुपहरिया खेते में गए हैं? हाँ ले। नेउता ले ला, ठीक है? अपने अम्मा, हाँ, अपने अम्मा कह दे, सीधा पिसान के साथ बकायदे अइहैं, मतलब गानो गावे का, ठीक है? ठीक, ठीक। हाँ। नेउता 500 लिखाए दी हैं। बुआ के शादी हमरे पड़ा है, चला जा फिर वो लिखा दीजिए हो। चला। कहो ए, नेउता यार हमका ना देबे। तोहका का नेउता दिया, तू ढेर खाबो करते भाई, आवत है पार्सल लग जाते यार, खाना कम पाई जात। अब वो ऊपर से जबरदस्ती हमारा सुबेरे खाना खाई गए यार ये। हाँ यार, खब्बू थबे यहाँ यार ये। इनके का करे नेउता दीन जाए। दे दे ना यार, पता चला खुदकुशी कैले तो होई ये। ले, ले, ले। लेकिन नेउता लिखाई दे है। नेउता लिखाई दे, यहाँ सब लिखा है, कितना के का लिखावे का है। 501 रुपया। मान ला, इतना ना हो यार तो। अरे यार, इतना ना हो, बतावा ता तो का, घूमे टहरे जाना था, कमाए ना जानते हैं। इतना ना हो तो निचकाइन जिन पड़े फिर। खर्चा करता ही हुआ। हमारे बुआ का आखिरी शादी है, समझो, ओकरे बाद हमारा तो हो गया है, ये हमारे बुआ की शादी होती है। अच्छा, हम जानी आखिरी शादी कहता है, एकरे पहले का आठी भय रहे। ना, हमारे बुआ के नहीं आखिरी है। ठीक है, चल चली यार, हम तू ना। चला। हाँ। कहो। हाँ। नौ दुई घर था ये यार, नहीं गप्पू का है, उनका बुधई क्या जा देहे, नहीं तो हम जाए यार, पिसानो सोनो ला ली यार। हम ना जाबे यार उनके खिए। तो यार तू का करबे, तू ना जाबे तो? हमसे ऊंची आवाज में जिन बोले तो बताए देत ही। तो भैया का करबे ना जाबे तो? बताए देते नीची आवाज में हमसे जिन बोले। तोसे न ऊंची न नीची न बोली तो का करी हम? यहीं रुका तोका 1 घंटे में बतावत ही। कहाँ जात हा? दाढ़ी बनवाए ले जात ही। अरे नहीं भाई, दाढ़ी नहीं बनवावा यार। ये दाढ़ी तो कितना का बवाल हो गया है, का होती एक वीडियो पे। हाँ, तो मारा जिन करा फिर। हाँ, ठीक है फिर। चली? चला। तो भैया रे, जय राम जी की। भैया, आप सबका हमारे अखिलेश कॉमेडी शो में स्वागत है। तो भैया, आप सबका कैसे वीडियो लगा? अगर वीडियो भैया अच्छा लगा है तो भैया लाइक, कमेंट, शेयर कर दिया। जे भैया नए लोग हैं भैया, चैनल सब्सक्राइब कर दिया भाई, ठीक है। और भैया जानता है, हमरे बुआ के शादी पड़ी है। हमरे बाबू पाँच भाई पाँच बहिन हैं, आखिरी बुआ के शादी पड़ा है, ठीक है। और नहीं के शादी में हम सब नेवता बांटे निकला ही, हम दोनों भाई। और नेवता कुल बांट चुका है। यह कहती चिलबिला प्रतापगढ़ होइ गया, कहती अमेठी अंतु होइ गया है, यह कहती कान्हरपुर ढेमा होइ गया है, यह कहती ओह कहती होइ गया है। चौहद्दी होइ गया है, मतलब चारों कहती। हाँ, होइ गया है। ठीक है भैया, तब तक अब अगले वीडियो के लिए भैया आप सब इंतजार करा, तब तक के लिए आप सबसे हम विदा लेते हैं भैया, धन्यवाद।